सुमन भाई, हम तोरे साढ़ू के ना जानत रहे, कैसे ना होए। का भा? का भा, का पूछत हा? हमरे गाड़ी के हैंडल खोला लेन, देख ले तू। पगलान है का, हैंडलो कैसी है? बाबूजी रो भैया ले, ए भैया दूध पी ले माँ बेटा, ला दूध पीबे? हाँ, न पीबे? जिन रोवा हमरे तू भैया, होली का तोरे मौसी का बोलाइ देबो, तोरे मौसी का हम हो। कहो दीनदयाल, का करता है? यार, अपने भैया के दूध पियावत ही हम। अरे, तो कहाँ है इनकी अम्मा? पंखा चला के सोवत ही हैं। तो हाँ, तो यार, अच्छा ड्यूटी लगाइ दिहे हैं। हाँ, का करी भैया, कैसे चला? बस ऐसे तोहरे लगे आए यार, काम रहा है। कवन हमरे लगे काम रहा? इन्हीं साढ़ू के चले के रहा यार, शादी करें ना, वही पार्टी है। जौन एकरे पहले दे रहे यार पार्टी एक बे। अरे बियाह फिर दूसर करें यार। यार वो ज्यादा बियाह कहीं तो इधर पार्टी देही हुए। तो का करबे, हमका तो खान पिए के है। तो का करी हूँ हम? गाड़ी ले चले के यार, गाड़िया पे ले चला। गाड़ी हम ले चली? हाँ। ठीक है, जिम्मेदारी तोहारे, जा बताओ देते जौन चीज, तेल कुछ भी अंचर पंचर खर्चा सब तोहरे रहे, हम बताओ देते ही। सब हमरे रहे। चला ठीक है, फिर हम आओ तो इन्हें दे दी। चला ठीक है, आवा। चला ठीक है। कहाँ गऊ? ए श्रीमती, उठा जल्दी, हम जात ही। ऐस ना उठी, हमका उठवाइन पड़े। रुका तो बेटा, हम अपने भैया का हम दे देते ही, हम अपने बाबू को दे देते ही। कहो सुमन भाई, सुमन भाई। आइ गए हो दीनदयाल? आइ तो गए यार, का करत रहत है एक घंटा यार तू? जूता हेरत रहे यार, ना पाए। जूता हेरत, हमहू तो ना पहिरे है जूता यार। चला जल्दी फिर। गाड़िया में चलउबे? अरे ले चलते ना। देखा यार, हमार दिमाग बहुत टेंशन में है, हम गाड़ी चलावे ना पाउब, बता दे जान ला, टेंशन रहत गाड़ी न चला पाउब, सीधी बात। हटा फिर भाई। हाँ, ले। पीछे चला। अच्छा रुका यार, एक बात बतावा हमका। का? यार हम एक बात ना समझत ही। का बा बतावा? ए यार, तू पियाज खाया है का तू? नहीं तो। अच्छा एक बात बतावा हमका। हाँ पूछा। यार, ये तोहरे पहली मेहरारू के साढ़ू हन कि जौन अब बियाह के हैं, एके साढ़ू हन? पहली मेहरारू के हन यार। तो यार, जब पहली मेहरारू के साढ़ू हन, तो दूसर के में तोहरा काहे चलता, तो रिश्ते खतम हुई है। अरे यार, हमरे मौसी के बेटवा हन ओए। अच्छा, तोरे मौसी के बेटवा हन, एकरे मतलब हियाँ ओए आवत रही हुई हैं। हाँ। तो ये सेटलमेंट होई है सब। अब इतना जानकारी नहीं है यार हमका। तो काहे छूटी छाटा होई है? असल में बहुत पियत रहे ना वो मौसी के बेटवा हमरे, तो उनका छोड़ के चली गए। अच्छा, कहाँ गए हैं वो? अब हमका का पता कहाँ गए हैं। तोका ना पता है? हाँ, हाँ। हाँ। चला जाए? चला ठीक है, चला जल्दी। हमका पता हो तो नंबर वंबर दे दे, हाँ। का हो, तू तो पीबो तो ना करते हैं। यही बरे तोका लिया चलते यार। का हम बेवड़ा ही का? अरे हल्का फुल्का मऊ मार लेब। यार हमरे साढ़ू अरे कह रहे ना भाई कि यार आए नहीं, का बात यह है यार? फोन आवता है यार। हेलो। जय राम साढ़ू। जय राम। ए यार, ला तो साढ़ू से हम बतलाई। तू का भाई हमरे साढ़ू से बतलाबे यार? अरे ला बतला ली यार, ढेर दिन हुई मिले हुए, पहले बियाह मिला ही, लाओ देखी। हाँ ना ले। हेलो। हेलो। भैया हम इनके बंगलिया से बोलत ही। कौने यार जंगलिया से? जंगलिया ना भैया, मतलब इनके बगलिया के पारिवारिक हम बोलत ही। अच्छा। हाँ, कहत ही? हाँ। कहाँ बाटू? ऊ, कहाँ बाट्या? अरे यार, ठीक से बोला यार, कई का बा, कहाँ बाटू? अरे हो ये भैया, जानत है चमड़ा जीबा लड़बड़ाइ जात है। मतलब हम सब कहाँ आई? यहीं सीधा मशीनिया पे आवा, यहीं सब प्रोग्राम है। मशीनिया पे देखे है तू? हाँ, हम देखे ही। देखे है? हाँ। चला ठीक है, हम सब वहीं पहुँचत ही। और चला ठीक है, तनी छेना ले है तो घर से हम आवत ही, ये कहें तनी उनके मतलब सढ़ुआइन से मिल के आवत हैं, घर से होई के आवत ही हम सब, कहो। अब हमसे मशीनिया पे ही जैसे समझा। ठीक है यार, सढ़ुआइन से मिल ले चल के, का हुआँ बतलाई लेना भाई, घरे से बगिए डायरेक्ट भाग चले हुए, घरे से का मतलबो रहे। चला मिल लीन जैसे। हाँ, इतना दूर आओ, मेहनत के फल मीठा होई चाहिए। चला। ठीक है ना। अरे यार, फोनो होल्ड ना करे। ठीक है भैया, हम कुछ ना बोलते रहे, रखा, हम आवत है, ठीक है, बगियो में। ठीक है, ठीक है। हाँ, ठीक है, रखा। अरे माई रे, मार दा ब्रेकिया, हम निपोई जाइए कार के। ब्रेकिया टाइट है ना। जय राम। जय राम। जय राम। का हो, कौन यार रस्तों में बहुत गरमार रहन है? ये नहीं रहन है। ये नहीं रहन है? नहीं यार, हम का कुछ उल्टा सीधा बोले का? चला, अब साथे आया साढ़ू भाई से बच जाता, नहीं हमरे एरिया में केहू आवत है ना, तो रिश्तेदार गरमात है ना, तो बहुत धोवा जात है। चला। बैठा। ई बताओ, पानी मंगाई कि ऊ मंगाई? उहे मंगावे। मंगाए ले उहे। उहे। पक्का बेवड़ा लइके आया है का यार? तबे तो इनका लिए आया ही, हमरे गाँव माना जाना है। चला मंगावत ही, लावत ही। बैठा फिर, बैठा, लइके आवत ही। कहाँ हम आना जाना ही बे? अरे जौन पियत है। अच्छा, यह मुर्गा बनता है, दबाए खाए, वो एकदम मजा आई है दिन दहाड़े। और का? हाँ, समझे? आन के दाना तान के खाना खाए हुए बढ़िया। चुप रहा। स्प्राइट है नहीं? हाँ, स्प्राइट है। ओ तेरी, एक पीएम ब्रांड वाला है। ब्रांड वाला। भाई, वाह, तो मजा आई है पार्टी में यार। गिलास तो है ये नहीं ना? या बा यार, सब चोराई धरे ही, कौनो हुआ मजाक। सब यार बनावा। वाह, अंडवा, ठंडवा। ले बनावा। ले बनावा भाई तू यार। नहीं यार, देखा यार, अब साढ़ू साढ़ू है, तू अब बनावा तोहरे। अरे तो यार, अब मेहमान होई के आए है, तू हिन बनावे देत का अब? ले निकारा यार। चला, हम ही निकाल देत ही, शर्मात होइहैं। लेकिन यार, हम तो पीबो ना करी ज्यादा। थोड़ के ले ले यार, समझा यार। चला, थोड़ के ले लेत ही। बस, बस, बस यार। बस यार, पानी ना डाले का? ठंडा यार, स्प्राइट। अच्छा। बस यार, ज्यादा जिन दे करा। हाँ। थोड़े दे हमका, हम नशा में बहुत कम करी ना। बस। बस। ठंडवा डावा, ठंडवा मैं ही डाल देते, एक हाँ, हाँ, डाल दे। काफी हॉट है एकदम। बस, बस। रुका रहा। चला, चेस कर ली जाए। चला। चेस। रुका, रुका, रुका। हैं? का भा साढ़ू? चखनवा यार भुलाइन गे यार। अरे यार, हम लेहे यही यार। हमका पता है कि यार शाम के चले का आँखी में किरवा लागत है। अच्छा। हाँ। निकार फिर। हाँ, यऊ का? ला, आँखी में लगा लगा बका दे। पगलान है का, ई तो चश्मा आटे। तो का कहत है ये? चश्मा तो कहत है यार। पहले के निपोरा निकारा। का, ए ई? चखना कहत है। अच्छा, चखना। लेहे तो है यार, क्या बा यार? हम जानी यार चश्मा का है यार, हम एका लगा रहे थे यार, तनी ओवर सुनाई यार थोड़ के। ओवर सुनाई यार। फड़बे जल्दी। ला। ले, ले, एक एक खिले है लेकिन। चला। चेयर्स। यार, कितनी कड़वी ब्रांडेड माल है। एक पैग और बनावा यार तो। थोड़ा पिया यार, अबे मसालो पीसा जाता है, उहो तो बनता है। कितना पिए लागी बे तै? यार, का बताई भाई, ऐसने यार मजाक ना करते, हमरे बाबू ऐसे लाग यार धई देने, ऐसने बोतलिया में डाल दे रहने यार। हाँ। अब का हम जाने यार, हम का जानत रहे, ऊ बाटे यार, धमसा कोला। नहीं रुका। थमसा। हाँ? थमसा। हाँ, थमसा। हम यार सब पी गए। आ दिनब जानते हैं, गाँव घूमे सब मेहरारू हमका देख देख खूब हंसम यार, इतना ऊ करत रहे हैं। यार हम कहे जरूर कोनो ब्रांडेड माल आ। फिर ऐसने जानते रहे हम कहे हमरे बाबू हमका हुलिहैं। तो ऐसने हम बोतलिया में कह के ऐसने ऊ, कह यही चाय गरमा के ऐसने डाल दिन उही में हम। यार, हमरे बाबू बहुत मारान मारेन यार, तब से हमार खोपड़ी खराब है, हम जान के का माल है, हम रखे रहे हैं। अच्छा। तब से लत लाग गया यार, का की जाए, समझे? चला ठीक है, फिर बनाए देते हैं। खड़ी करे एक गिलास वो डावा। तोहरे बाबू चोरा के पिए थे का हो, जौन हेमा भरे रहेन? नहीं, ले लेते हैं कबो कभार। हमार हिसाब से बनाई कि और? बस डावा यार, बोतलिए तो खत्म करे का है, खत्म होए, खत्म होए, नहीं बाद में। हमार यार ओवर होइ गई। ले यार, टेंशन यार, तुम भी क्या दिक्कत करते हो यार, जिंदगी यार, बस। एकदम। जिंदगी में कुछ नहीं ना यार। जिंदगी में तो कुछ ना है ना यार। यही तो भाईचारा है यार, यही भाईचारा यार। चला उठावा। यार, ई कौन हमरे के पाती डाल दे यार, किधर यार ई? ऊपर से गिरा है। रुका रहा भाई, चश्मा लगाई ली तो बताई यार, ऐसे मजा नहीं आवत यार। जिंदगी में है तो कुछ चश्मा में है, समझे? अब पियो। चीयर्स। चीयर्स। आज यार पार्टी मजा आ गया, एक पैक और मारा है यार। कितना पीबे बे तो? अरे यार, आज तब तक पिए जाए जब तक सामने वाला आठ पेड़ चार न होइ जाए। का बे, सामने चारे पेड़ है। यार, अपने साड़ू के एक पैक और दे यार, खाली ये बैठा है, चखने खाता है, कुछ यार लेत ना नहीं। ले आओ साड़ू भाई। ना है, बस, बस, हमारा ज्यादा होता है अब। अच्छा। चला फिर खाओ, एक व्यवस्था होइ गया है हुआँ। हाँ, और का यार। तनी रुमाल दे यार, मुँह पोंछ ली। अच्छा, रुमाल। ले पोंछा, चली खाना पिया खावा जाए। 4:21 होइए यार। कहो, कहाँ रुमालिया ले आई? हाँ यार, सीताराम सेठ हियाँ लीने नहीं, पारा मोड़। एका दर्जी खियाँ सियाया यार? नाही यार, बढ़िया टेरी काट के सीताराम सेठ हियाँ लीन यार, ये रुमलिया बढ़िया। का बाटे का देखबे? ई रुमाल आटे? तू यार कहाँ यार, हमें मेरा ब्लाउज उठाए लाया, ई पेटीकोट। यार हम लाए ही। अरे यार, हमें वो लगवावे के रहा यार, का पिछवा लागत है हुक। कैसे कैसे आदमी के लाया यार साड़ू भाई। ए बा रुमाल, हाँ। चला खावा जाए। चला, चला। चला, चला। पकड़ी का? नाही यार, चल ले यार, इतनी बड़ी धरती है यार, कौनो दिक्कत ना है गिरे हमका। चला। यार, मजा आ गया भाई पार्टी में, बुआ जान लग। तो साड़ू कहाँ गए हो? गान निकालत हाँ। का निकोलत हाँ? निकोलत ना, ने निकालत हाँ, जौन बना है। ये बात जान ले, हम ज्यादा लेके पीस खाए भैया, लेके निकलो, आज बता देते हैं। चला, ठीक है। हाँ? ठीक है। हाँ यार। बना हो। आओ। साड़ू भाई। हाँ। एक बात जिंदगी में याद रखे। हाँ। जिंदगी में कौनो भी तोका दिक्कत, परेशानी, हाँ, समोसा होए, एक बार हमका इनका तू फोन जिन करे। काहे ऐसे बोल रहा बे तैं? तब कैसे बोली? अरे यार, तोहार साढ़ू, समझा, हमार साढ़ू, तोहार सढ़ुआइन, हमार सढ़ुआइन। अब आगे जिन बोले हमार मेहरारू, और तोहार मेहरारू। हाँ, यही एकर ना बोला। चला ठीक है, खा पी जाए, यही रोडवा बिछवा दे, खा पी लीन जाए। हाँ, यही बिछवा। रोडवा का होए यार, मंगावत है हम। मंगावा। लावे। मजा आ गया यार। ले। ई का हो, सुरती खवावत ना जाने, ज्यादा खवाए का? आ, कहे तो रहे यार, मसाला पीसा जाता है। ए यार, तो सारू यार, ई का हुआ यार, पीस के हमका खिया था सुरती। ए यार, इहे बनत रहा इतना देर से। तो यार, ये तो कहे यार, भैया, मसाला पीसा जाता है। साड़ू बहुत गलत करत है, जान ले। बताओ भाई यार, हम का जाने मुर्गा चुरत है यार, बकायदे यार, तेज पत्ता के साथ मसाला पीसे तो, ये तो पतिया ही सुरती पीसत है। का करी यार? का करबे, हियाँ चला चली घरे यार। चला यार। पार्टी भाड़ में जाए यार, साड़ू यार, साड़ू के नाते गाड़ू वो तो हट गया, चला चली घरे। मूड खराब कर देहन पूरा। फालतू हियाँ बोला है क्या, सुरती खियावत हाँ हमका। सुमन भाई, हम तोरे साड़ू के ना जानत रहे, कैसे ना हो है। का भा? का बा, का पूछत हा? हमरे गाड़ी के हैंडल खोला लेन, देख ले तू। पगलान है का, हैंडलो कहती है? कहाँ वो कहती है? वाह, वाह। एकर मतलब हमार हैंडल लेके दी खोलवा को कर दी लगवा देने यार। तोहरे ज्यादा चढ़ गया, चला पहले घरे। हाँ, चल। हम गाड़ी चलते हैं। आराम से।